अपने पुरानी दुकान पे आ चुके हैं। हेलो भैया हरे, नमस्ते, राम राम, गुड आफ्टरनून। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, कैसन बाटेन, कमेंट में जरूर बताइए। तो आज सुबह से बहुत ज़्यादा बारिश भय है, बहुत ज़्यादा, मतलब बहुत ही ज़्यादा बारिश भय है, जौन कि यहाँ कुल पानी भर लाग बा। देखा पीछे एकदम पूरा, इधर मेरे दुआरे कितनी सारी पाती गिरी बाटे। तो वीडियो शूट करे आज यहीं से होत बा घरेन से, मतलब जीजा के ना जा पाए बारिश की वजह से, रास्ता एकदम खराब हो चुका बाटे। इधर देखे एकदम सरिया बन चुका बा, तो यहीं से वीडियो शूट होए। तो हम सब जाते आगे के मतलब सीन काटे, अबे शुरुआती सीन। तो आज एक नया लोकेशन पे वीडियो शूट होए, जहाँ कि अबे आज तक एको वीडियो आप सब ना पाए होइहें कि कैसन कहाँ शूट भवा। तो इधर देखा हर हर गंगे हो चुका बा, पूरा पानी भर चुका बाटे। देखत है पीछे एकदम हरा भरा बाटे। तो अबे स्थान हेरा जात बा कि वीडियो कहाँ से चालू होए बने। ते देखा कितना सारा हरा भरा, कितना मस्त सीन आवत बाटे। इधर बहुत ज़्यादा पानी बरसा आज, बहुत ज़्यादा, मतलब बहुत ही ज़्यादा पानी बरसा बा, एकदम पूरा कुल पानी पानी होइ गया बा। का? हमरे के पहरा। और तनिक हरा भरा रहत ना और अच्छा लागत है। हाँ, कोनो जरूरी ना, नहीं चाहिए। ये बाद में आए रहे, कहती लगवा के एक सीन ये घरे के रखा है, नहीं, यह बान्हे उन्हें वाली हुई ना। आज के कैमरा है जीजा, गुन्नू पापा। आज घरे से वीडियो शूट हो चल बा। ई हमार ससुराल रहा, आज के वीडियो मायका बने इधर। ये रे, आप सबका हम देखावा चलते ही पानी कितना बरसा बा, एकदम पूरा भर चुका बा। जाए के जगह ना बा, पानी से होई के जाए के पड़त बा। चारों कइती पानी पानी एकदम। इधर देखे या पूरा खड़ंजा से थोड़ा सा बचा बा, आवे जाए भरे के हल्का सूखा बा बस। तो सीन काटे जात ही तालाब उलाब के। आज अपने घरे ही आप सबको देखाओ अपने गांव के लोकेशन, हमार महुआए गांव कैसन बाटे, ये सब आप सबका हम देखउबे। बहुत मतलब पहला ब्लॉग है ऐसन जौन कि अपने गांव से चालू करते ही और गांव में बनउबे वीडियो ब्लॉगो बने। या गाँव आई हमार यहीं से चालू होत है। हमार घर एकदम किनारे निकल के बना बाटे। देखें, हम सब गाँव के किनारे के रोड है, ऐसे यही साइड से जावा जात है। छोटा सा। तो पहुँच चुकी है ही लोकेशन पे। अरे माटी कितना लाई के डाले, देखा देखा। कितना एक खेत एक माटी ढीले। एक सीन लगा ली, सही रहे। हम गए यहीं कुछ बना ली यार, ना फिर गड़बड़ाई याद गए, गड़बड़ाई याद गए कोई यार तो। भैया रे, आप सब देखत होइए, हमरे सखी अपने जात बाटी मैके, तो उनके बाइक चालू ना होती है। तो जानबूझ के ना चालू करा, जानबूझ के चालू ना करत बाटे तो। अरे बताए तो सेठाइन यहीं जात। ये इधर बैठा। तो भैया रे, आप सब देखत होइए, हम अपने पुरानी दुकान पे आ चुके हैं, जहाँ कि पहले गुन्नू पापा समोसा और चाउमीन बेचत रहने। तो वहीं हमरे जेठान रानी दुकान खोले बाटिन अपन, यहाँ रक्षाबंधन वाला राखी बेचत बाटिन। और आगे तो आप सबके देखाए रहे ब्लॉग में कि का का चीज बेचत हिन, का का चीज नहीं। इधर तो भैया रे देखा तो ये हम लोकेशन पे अपने पहुँच चुकी है। यहाँ खेते, नया स्थान, नया जगह। कितना मस्त मौसम बा आज के, एकदम ठंडा ठंडा मौसम, चारों कइती पानी, हरा हरा हरियाली, बकरी चरत बिया हियाँ। आज अपने खिए खिए पक्की सड़क के सीन या। देखो तो ये पक्की सड़क है ये, और सीन आगे कट चुकी बाटे। हम सब पहुँच चुकी है ये अपने स्थान पे, जहाँ की वीडियो शूट होए। यार। का भा? ये फिर हम सोच रहे काट ले तो जाते, तो जब तो चला जा, जा लिया जाओ, जो जब कह दावे तो छोड़ के तुरंत गाड़ी लेके दो चक्का आया।